यह साइत ललका दखिनहा कान कहाँ ही देखाए नाई परत ही। और यह झिनकू के बप्पा कान कहाँ बाटे, एनहू नाई देखाए परत हैं। मौसम औसम बहुत खराब होत बा, एतना गर्मी परत है, कबो बादर होत है। और बिया छोड़े रहिन, बिया आए नाई सही से, कान कौने किहाँ से दहिजरक पूते किहाँ से बिया खरीद खरीद लेके आवत हैं और बियवा जमता ही नाई है। का करी, हमको समझ नाई आवत बा, ऐसा लागत है अब की परती परा रह जाई का। और ललकी दखिनहिया लेके आई है कान कहाँ से बिया, बहुत बढ़िया उन्हन के बियवा आ है। हमरे एक जने बाटे झिनकू के बप्पा लइके आवत है, दहिजरू के पूतन का खटिया निकल न भगवती माई लूट के लइके जाए, जान परत है फ्री में लइके आवत है। आ ये धनवे नाई कोनो समझ पावत बाटे। हाँ, आवे आज तो बताई थई। बड़की अम्मा, का करत ही बैठ के आज? कौनो काम वाम नाई बा? अरे फुलगेना बहिनी, तू आज कैसे हमरे घरा देखाए परी दादा? आज तो हमरे समझे में नाई आवत है, कौनो बात होती है का? हे बड़की अम्मा, आए रहनी नाते ना, हम कहन कि हमार अम्मा कहिस कि जाओ और बड़की अम्मा के यहाँ से प्याज दू ठो मांग लाओ, तो प्याजिया हमरे रहा ना, आज बाजार हुए, तो बजरिया जब प्याजिया आई जाई तो दे दिया बाय, तो वही कत्ती चली आए रहन। लेकिन हम डराते डरात आए ना, हम कहन दहिजरक पूत करेठवा नहीं ही कहूँ हुए, काहे से जैसे हम निकली थे तोहरे घरे, तैसे ताव तुक भिड़ाए रहा थे, पहुँच जात है दहिजरक पूत। हाँ, अब बहुत परेशान करत है बड़की अम्मा, हमें बहुत परेशान करत है। नाई बहिनी, हसाइत करेठवा नाई आवत बा, लेकिन कोनो कर भरोसा नाई बा, आई सकत है। दहिजरक पूत बहुत बदमाश होई का है, बहुत परेशान कराला। हाँ, यह साइत बहुत उपद्रव करत बा, यह साइत बिया हुआ परत बा, लेकिन बझान बा, घरे आवत होत नाई बा। और झिनकू के बप्पा कहूँ गए बाटे। अच्छा, तुम्हें पेजिया हम ले आई थे, दे दी थे, पेजिया लेके जाओ, और नाई कहूँ करेठवा आई जाए तो तुम्हें परेशान कर डारी हो, जान लियो। हाँ बड़की अम्मा, हमें पेजिया दे दियो, हम जाई, नाई कहूँ करियवा आई जाई तो बहुत परेशान करी हमें। अरे काशी जइबू की पटना जइबू, अरे काशी जइबू की पटना जइबू, अरे यहाँ जइबू खैरुल्ला में। अरे काहे पातर का जलेबी के तरसिहु, बड़ा मजा रसगुल्ला में। अरे काहे पातर का जलेबी के तरसिहु, बड़ा मजा रसगुल्ला में। अरे बड़ा मजा रसगुल्ला में, बड़ा मजा रसगुल्ला में। अरे काहे पातर का जलेबी के तरसिहु, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे पातर का जलेबी के तरसिहु, बड़ा मजा रसगुल्ला में। देखो बड़की अम्मा, जौने बात के डर रहा, उहे बात होई गए। दहिजरक पूत आई गए करेठवा। हाँ। अरे बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का हो रे दहिजरक पूत, गोहाई मचाए है तैं, हाँ? औते नाई है घर में बाटी। आओ, का करत हो बाहर, का गोहाई मचाए है? अरे बाप, ई तो फुलगेन्ना आए बाटी। ए फुलगेन्नी, तो का करे आ रहे बड़की अम्मा की यहाँ? दहिजरक पूत, तुहे देखे आ रहे हैं, और का करे आई? काम से आ रहे हैं और का करे आ रहे हैं? तुहे कोनो बात जरूरी है बताए कि हम का करे आई थे, का करे जाई थे? हाँ? जब देखा तब। और हम फुलगेन्नी, फुलगेन्नी ना कहा करो, हमार नाम फुलगेना बा, और सुधे से गोहरावा करो, जाने हो? करेठऊ। त का भड़कत ही झूठे, हम नाई समझ पाई थई। बहुत भय हो। अरे यह गोरे रंग पे गुमान ना करो, करेठऊ, करेठऊ हमें ना कहा करो, जानियो? नाई हमहू मुल्तानी मिट्टी लगाई के गोरहर होई जाबे। और धूप ऊप में इतना निकरा ना करो, नाई करिया होई जाबू हमरे ही नाइन। दहिजरुक पूत नहीं का, तू आपन देखाओ, हमें ना देखाओ, जानियो? तोहरे दोनों का लड़ाई कहिया बंद होई, हम समझ नाई पाइत है। बड़की अम्मा, बियहवा कराई दियो हमार फुलगेनवा से, तब हमरेन का झगड़ा लड़ाई बंद होई जाई। दहिजरुक पूत नहीं का, इनका बियाह कराई दी, ना एको रुपया कमात है ना धमात है, और ओकर माई दादा मनते नहीं है बियाह करे कत्ती। अरे कुछ रुपया पैसा कमाओ तब तो कराई बियाहवा। अरे रुपया पैसा कवन बात बा, रुपया पैसा तो कल्लू क हाथे क मईल हुए, जब कहे तब रुपया हम कमा के उन्हें दई दिए। अरे हमार कहे के मतलब बा, रुपया पैसा कमाओ, इज्जत से कमाओ, जानियो? तब ओकर माई दादा के मनाई दनाई तब जाके बियाह हुआ होई, ऐसे थोड़ी ना बियाह होई जाई। करे फुलगेनवा, तैसे बियाहवा करबे कि नाई करबे? नाही बड़की अम्मा, हम ऐसे करेठौ से बियाह करबे नहीं करब। हाय रे बाप, हमसे तो बियाहवे नहीं करबे रे फुलगेनवा। हाँ, हाँ, नाई करब रे कलुआ, नाई करब। हाय रे बाप, इतना पैसा कौड़ी हम तोरे पीछे बर्बाद करेन, उ कुल बेकार होई जाई, त हमसे बियाहवे नाई करबे। ऐसन है कल्लू, जब तोहरे गर्ज रहा, हमसे बोले बतुआए के रहा, तो तू हमरे ऊपर पैसा खर्चा करत रहे हो, मोबाइल रिचार्ज करत रहे हो, जाने हो? अब बतियावत तू ही 2-2 बजे रतिया तक रहे हो। अब बैठ के हमसे नौटंकी ना करो, जाने हो? हमार माई दादा जहाँ कहिहैं बियाहवा करे, वहीं हम बियाहवा करब, और तोहसे हम बियाह हुआ नाई करब। अरे प्यार करे में बड़ी है दिक्कत हो, कौनो सही से नहीं टिकत हो, बेटिंग में राखी ज्यादा टाइम काम दी। नाम धइले बिया खुशी उहे गाम दीही। जहिया रूसी तहिया दिलवा पे जखाम दी। नाम धइले बिया खुशी उहे गाम दीही। दहिजरू पूत करेठऊ, हम्मे सुनाए गाना ना सुनाओ, जान्यो। हम जब एक दाईं कहि दिहन तोसे बियाह नाई करब, नाई करब, नाई करब, तो नाई करब। जौन मना कहे जौन कहि हो जाए। नाई करबू तो जे दुआरी प आई, दुल्हा बन के आई, वनके मौत होई सरऊ। मार डारब, न छोड़ब नाई, एक बराती लोग के नाई छोड़ब। नौटंकी ना कर कलुआ, तै जौने कामे से आए रहे काम कर और जा अपने घरे, और तहूँ जा रे फुलगेनवा, हमरे घरे झगड़ा लड़ाई ना करो, जान्यो। बड़की अम्मा, बियाहवा कौनो हिसाब से कराओ ना, हम जहर खाए मरि जाब। मने हम तोहरे लोग के शादी राम घर जोड़े लागी थई का, हम सबके बियाह कराइत बाटी? जाके आपन आपन प्यार के गाना वही बगिया में गाओ, जाओ हमरे घर से जाओ, हम बियाह उआह नाई करा पाई दादा। अबहीं पिछले दाईं बातचीत करे रहन, फुलगेनवा माई 50-50 गारी गरियावत रही, हमरे बस की बात नाई, जाओ अपने बड़के बप्पा से बात करो। हले फुलगेना, तू प्याज ले जाओ घरे अपने। हाँ ला बड़की अम्मा, जाई हम, ई करियवा हुए, करेठवा मारी परेशान कइके धई देला। जैसे ही नाते एकरे नाते हम डर के मारे निकरित नाई घर में से, कि जहाँ मिलत है वहीं परेशान करत है। तो बड़की अम्मा, सही फुलगेनवा हमसे नाई बियाहवा करी? अरे दहिजरा पूत करी, परेशान ना हो। तै जब उ आवेली तब तै का जाले परेशान करे, यही नाते उ भाग जाली। अब की जब आई तब हम फोन कई देबै, तब धीरे से आयो, अब आवालो तुरंत गाना गौनी गावे लागलो, यही नाते उ घबराई जाली, भागे लागली। अरे ओका प्यार से समझाओ चाही दहिजरू पूत, तोहरे ना तोहरे अक्किल भा बा, ना तोहरे बड़के बप्पा के अक्किल भा बा। वही मेर के दोनों जने गोबर गणेश रह गयो। अच्छा ठीक बा, ठीक बा बड़की अम्मा, अब की से नाई भड़काइब ओका हम, अब की प्यार से बात करब। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताओ। हमरे बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब करो। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।